अयो धरिन, से पढ़े आएन कि छिनरई करे आएन, अबे गुरु जहिन कहन बताइ दे। हाँ। ज्यादा जिन बोला, शांत रखा जा। क्या मार रहा? गुरुजी आ जाइए तो बताओ जिन लकी। बताए गुरुजी, तो से छिनरा थे, कदे करियो वाला ओकर। ए लड़कियों, का होत बा? नमस्ते। ये सब का होता? सर जी, इनके साथ छिनरई कर, कदे करिए वाली हमार, कदे ललकी वाली हमार। हाँ, सही सर जी, काट नहीं। अच्छा, चल, ठीक, ठीक, बैठ, बैठ, ठीक, बैठ, बैठ जा। तो लड़कियों, हम एक क्वेश्चन पूछब इतिहास के बारे में। जी गुरुजी, पूछा। तुम मुझे खून दो, मैं तुझे आजादी दूंगा, ये नारा किसने दिया? चल ठीक है, खड़ा हो, बतावा। गुरुजी, सुभाष चंद्र बोस। गुरुजी गलत बतावत हैं। गुरुजी, ये जो हम गलत बताए, स्वामी विवेकानंद कहे रहेन। देखा, ई सही कहत बा, स्वामी विवेकानंद कहे रहेन है। सुन, स्वामी विवेकानंद नाहीं कहे रहेन, सुभाष चंद्र बोस कहे रहेन, चाहे गुरुजी पूछ ले। गुरुजी का बताइए, हमरे जब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी कहे ना कि स्वामी विवेकानंद नारा दे रहेन, कैसे मान लेई? ओ गुरुजी। तब तोहन का झगड़ा करता है रे? जब नेता मंत्री खुद औंठा टेक बाटेन, तो कहाँ तक तोहन का पढ़ाई? हाँ, सही कह रहे हैं। आ जौन बाटे स्वामी विवेकानंद दे रहेन नारा, ई सही कहत बाटे। ठीक बाटे, बैठे, अच्छी बात है, माने के पड़े ई बात।